दे दे, खाए लिए बप्पा। अम्मा, तुमहू के निकाल लाई खाना। अबे खाए लिए दे अपने बप्पा कहिया, तनी खा रे बाद में है। ठीक है अम्मा, पानी लइके आई थे। खाए नहीं ले तू, अब का मुँह ताकत है? मुँह का ताकी त सोचित कि बिटिया हमारी सयानी होइ गए हैं, बियाहे लाग का होइ गए हैं। अब का है, अब बेटवा 2 साल बड़ा है, पहिले बेटवा कर दीन जाए त बिटिया करा जाए। अब तुमका कहूँ पसंद नहीं आवत, दुई लड़की देखी गई, दोनों तुमका पसंद नहीं आई। अब का पसंद आवे, जो नहीं पसंद रही तो साफ साफ मना कर दीना। अपने बेटवा खातिन कौनो ऐरा गैरा थोड़े कर लिया भाई। अरे सुंदर हुए, गुणवान हुए, हैं? उका गुण ढंग सहूर हुए, पढ़ी लिखी हुए, थोड़ा हमारे बेटवा के जौन है कि लंबाई में है, लंबाई मैच हुआ हुई। चलो ठीक, अच्छा। खाए लिया खाना, नहीं जुड़ाए जाई। हेलो, हाँ दीदी, कैसे हो? अरे बच्ची, हम ठीक हैं। कहाँ आज याद कर लिहा अपनी दीदी कहिया बहुत दिन बाद, हैं? हे दीदी, उ सब बात छोड़, अपने सोनुआ खातिर लड़की लगाए हैं रिश्ता, हाँ, अपने गाँव में ही है। आ तो देख जाए, बहुत टॉप का लड़की है। अच्छा, अरे तुम पंचे त हमरे सोनुए के पाछे परी रहतू, अबहिन कौन उमिर निखरी जात हो, अबई करी। उमिर नाहीं ना निकरी जात है। अरे 25 साल का होई गए है बिटिया हमारी, 20-22 साल का होई गए है, का हुआँ बुढ़ाई जाई लड़िका तब करी हम? आय? कह दिया जौन है कि सढ़वाइन से कि हम आउबे द्याखै। का कहा थे जीजा? कहा थे कि हम आउबे द्याखै। अच्छा चलो रखी था भाई, घंटा 2 घंटा में पहुँची था हम दूना जने। ए दीदी, दूना जने नहीं, यही लागे जौन है सोनुआ कहिया लिहे आए साथे, जौने लड़की लड़का एक दूसरे का पसंद कइ लिए। चलो ठीक है। का हरे, आय? का हुआँ बुढ़ाई जाई लड़िका तब बियाह करी है? 25 साल का होई रहा, 22 साल का हमारी बिटिया होई रही है, आय? जहाँ देखा जहाँ रिश्ता कैंसिल कर दिया था, अब की रिश्ता कैंसिल ना करे, जब लगवाइन तो ठीक ठाक अपन ढंग का हुए तो कर ली है। पतोह कहिया हमका राखे कि तुमका राखे कि घर में काम धंधा सहूर गुण सलीका ई सब हमका द्याखे, मेहरियन के काम हुआ कि तुमका द्याखे कहे? हम अपने हिसाब से तो करबे, हमारा अकेले बेटवा। जा जौन मन हुआ जौन करत जाओ। हे भैया, लागत है फिर रिश्ता तुम्हारी खातिन लाग है। का करे रिश्ता लागत हो? जहाँ देखा जहाँ अम्मा मना ही कर देती हैं। देखा तू नहीं बार बार लड़कियन का मना कर देती, कितनी बढ़िया बढ़िया बिटियन का रिश्ता लागत है। का जानी कब करिहैं, बुढ़ाई जाबे तब करिहैं। अरे ए भैया, तुहार जल्दी से होई जाए, फिर हमहू अपने बॉयफ्रेंड के साथे बियाह करी। तुम तो हमार साथ द्यात है भैया, वही के साथ ही करवाए। वो लड़िका हमका बहुत पसंद है। और जाना बूझा है अपनी जाति बिरादरी का है, रिश्तेदारी का है। तो टेंशन ना ले बहिनी, हम तोरे साथे हैं, ठीक है? बस एक बार हमार तो रिश्ता होई जाए, जब हमार बियाह होई जाए तब्बे तो तोर नंबर आई। अरे भैया, का पता जौनी बित के अम्मा चाहत हुए, वही बित के बिटिया हुए, सुंदर मुंदर हुए, ई के तरह हुए। आज देखे चली सब जनी। हाँ, हाँ, चल तू चल साथे। का यार, दू जने बहिनी भाई भुन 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 लगाए हो? कुछ नहीं अम्मा। अच्छा सोनू, खाए पी ले, घंटा 2 घंटा में बन निकरे कहे, लड़की देखे चले कहे। आओ, अच्छे से तैयार होई जा। ए अम्मा, हमहू चली? तो का करे का जाई है? लिहे चलना अम्मा, का करबई करी घर में, वहाँ तो देखे अपनी हुए वाली भौजाई का। तुम दोनों के दोनों ना बहुत मिले जुले रहा था। चलो अच्छा चलो। ठीक है भैया, जल्दी से काम धंधा निपाट ले, बासन वासन मांज ले तो चला जाए सब जने। देख लिया दीदी, यहाँ आए बिटिया, वह बिटिया का भौजाई आए। हाँ जी, हमार नंद आई अकेली है, पढ़ी लिखी है, सब सहूर गुण ढंग सब चीज सिखाए दीना हवे। हाँ, कौनो चीज का दिक्कत ना होई, कौनो चीज का शिकायत का मौका ना मिली आपका। ए भैया, हमका लागत अबकी का रिश्ता जरूर तोर पक्का होई जाई। ई बिटिया में तो कौनो कमी नहीं लागत है, इतनी गोर, इतनी सुंदर है और इतनी अच्छी लागत हीरोइन जैसी, और सब गुण ढंग सहूर पढ़ी लिखी है। अबकी तो अम्मा का मिनहा ना करे के चाही। सही कहा था बहिनीवा, लड़की तो हमहू का पसंद है, बस एक बार अम्मा हाँ कर दिए बस ही, लड़की बहुत अच्छी लागी रही। अम्मा, देख लिया, अच्छी है भाभी, जौन है कि रिश्ता तो अच्छा लागी रहा। तुम चुपाई मार के बैठी रहो, तुमका कुछ पता है, कौनो तजुर्बा है? हमारी बार ऐसे नहीं पाकी गए हैं, बहुत तजुर्बा से बार पाकी। देखो, ई रिश्ता कहिया मिनहा ना करियो। तोहारी बहिनी में लगाई सी रिश्ता, जानी बूझी लड़की आए और देखा ही सुने में ठीक लागी रही, हाँ कर दियो। हाँ, हमरे बेटवा का 25 साल के उम्र होई गए, उम्र निखरी जात है तोहरे नौटंकिन की वजह से। देख ले दीदी, कौनो चीज के कमी नहीं, हमार तो जानी बूझी लड़की आए, बता फिर जैसा हुए तो पतरा वतरा निखरवाए के अपन बिचरवाए ले राशि वासी। लड़की तो ठीक है, देखा सुने में यहाँ, लेकिन थोड़ा सा हमरे बेटवा के हिसाब से नहीं ठीक है। लंबाई थोड़ा कम लागत है, गाले में यहाँ एक तिलव नहीं कि भला एक तिल हुए, सुंदरता में यहाँ थोड़ा और शोभा बढ़ी जाए। कुछ ज्यादा ही दूबरी पातर लागत है। तो बहिनी माफ करे, लड़की तो ठीक है, मुदा हमरे बेटवा के हिसाब से लंबाई में यहाँ हमारे बेटवा का हाइट ज्यादा है, थोड़ा इंची 2 इंची का फर्क हुए तो चली जाए, थोड़ा पतराई ज्यादा है, थोड़ा शरीर में कुछ लागत ही नहीं जैसे के, तो इतना कमजोर लड़की हमका नहीं पसंद है। देख ली है रे बहिनीवा, तो कहत रही अब कि अम्मा जरूर पसंद कर लिया है। का जनी इनका कौनी बित का लड़की चाही, एकदम बढ़िया टॉप के लड़की है, आ इनका पसंद ही नहीं आवत है। सही कहा था भैया, का जनी कह बित के लड़की चाहिए, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। 25 साल के तोरी उम्र होई गए, 22 साल के हमारे, अरे जल्दी बियाह हुए तोर तो हमहू अपन जौन रिश्ते के बारे में बताई। का है लड़की में, कौन कमी लागी रही तुमका, है? अरे दीदी, लड़की अच्छी है, अब हाँ, कौनो न कौनो तो कमी रहत है, अपनी लंबाई कम नहीं ना, ना हुए तो नपवाए के देख लिया अपने बेटवा के आगे। यही तना तोहार बहिन करत, चाहे जहाँ आ जाए, दुई लड़की देखिस, वहू रिजेक्ट कर दिहिस, कैंसिल कर दिहिस, अब यहाँ तीसरकइवा का कैंसिल कर रही। का जानी तोहार बहिनी कौन खूबी द्याखत है। ए हमारी बहिन, बुरा न माने बच्ची होरी सब जनी, मुला हमका नहीं पसंद है। चलो चली था अब। चला तो तुम पंचे के अलगे से काहे का परी। ए अम्मा रुकी जाती, कितनी नीक तो लड़की है, इमा तो हमका कौनो नजर नहीं आए रही कमी, और का जानी तो का कत्ती कमी नजर आए बात है। ज्यादा दिमाग ना खराब हुए, बड़े सयानन के बात मानी जात है। आ चुप्पे हियाँ से उठ के निखर चलो, लड़किन के भरमार है, कौनो कमी नहीं ना। अबे लेन लाग जाई हमरे बेटवा खातिन। लेन लगावा करा ही इतना, लेन लगावत लगावत 30 साल होइ जइहैं हमरे बेटवा के, निखर जइहैं। का जनी का कौनी बीत का लड़की पसंद आवत है। माफ करे बच्ची होरी, अब हमरे घर मा यही का चलता ही है। कौनो बात नहीं जीजा, अब जइ बीत का दीदी के पसंद आई पतवा हुआ है तो लइहैं। चल रे बहिनी वहाँ। बच्ची होरी माफ करत जायो, हमार दीदी अपने मन पसंद के पतवा ढूंढत है। अरे काकी, नहीं पसंद तो कौनो बात ही नहीं ने, कौनो बुरा माने वाली बात नाई, मुदा हमारी नंद में कौनो कमी थोड़े रही। का भवा तुम्हरे भैया खातिन जौन द्याखा गए रहे, अब की पसंद आई कि नहीं लड़की? अरे कहाँ यार पसंद आई है, का जनी तो हमारी अम्मा कइ बीत के लड़की चाहत ढूंढत है, यहू कहीं रिजेक्ट करी आई, कैंसिल करी आई है। अरे यार, कब तक हम बैठी रही तुम्हारी इंतजार करी? हमरे घर वाले लड़की द्याखे लागे, बार बार हम मना कर दई सब लड़कियन कइहाँ, जल्दी तुम्हरे भैया के शादी हुए तो तुम्हारी हमरे साथे शादी हुए, काहे से कि हम ई घर के बड़े आहिन और जिम्मेदारी हमार शादी जल्दी होई। ये लिए कह दियो भैया से अपने जल्दी ढूंढ ढांढ के यार करवाओ शादी वादी, फिर तुम्हार शादी तय हुए। का करी यार, हमरे हाथ में कुछ है, गुस्सा तो हमरे बड़ी लागत है कि हमारी अम्मा कइहाँ कौनो लड़की नहीं पसंद आवत है, जल्दी से भैया के हुए तो हमारी हुई। अब यह तो नहीं कि हमारी पहिले होई जाए, हमरे घर में नियम है जौन बड़ा वही के होई। देख लिया यार, अगर एक महीना के अंदर अंदर ना होई तो हमें दो तीन लड़की लागी है यार, रिश्ता हमार फिर अंते तय होई जाई। नहीं, ऐसा ना करो, ठीक है, सब लड़की रिजेक्ट कर दिहो। हाँ, हम बताए देत है, शादी तो हमका तुमहिन से करे है। चलो देख लियो, हम कब तक इंतजार करी। अच्छा चलो ठीक है सुनील, फोन रखो, भैया आए। का है, सुनील से बतलात रही? हाँ, बतलाइत रहन सुनील से, उनके दो तीन ठे रिश्ता आए चुके हैं और बार बार कहत कि लड़की हमका कैंसिल करे के पड़ रहा तुम्हारी वजह से, जल्दी भैया के शादी तय करवाओ, फिर हमार शादी तय हुए। कहत कहाँ तक का हम लड़की कैंसिल करी, हमरे घर वाले जल्दी आनी शादी का। अब भैया देख लिहो, अगर सुनील के अंते बियाह होई गवा तो हम जीते जी मर जाबे, हम कहूँ अंते बियाह ना करब। अरे नाही बहिनीवा, यह नौबत हम ना आवे द्याब, ठीक है? अबे हमहू इंतजार कर रहन, देख लेई पहिले दुई एक लड़की और कहाँ तक का अम्मा कैंसिल करती, कबो न कबो तो लड़की पसंद अउबे करी, फिर हमरो फैसला होई ना आगे। अबे हम थोड़ा मान मर्यादा में हन, तो टेंशन न ले, तोहार बियाह सुनीले के साथे करवाउब। का भैया, अपन बियाह तो पहिले कइ लियो। कइ लियाबे, कइ लियाबे, काहे टेंशन लियात है, इतना टेंशन न लिए। अगर सच्चा प्रेम कर रहा सुनील तो वहाँ तो इंतजार करी। अरे भैया, कब तक इंतजार करी? वही के घर वाले लड़की रिश्ता लगा रहे हैं, बार बार लाए रहे हैं, कहाँ तक का वो मना करे? बिटिया रे, भैंसीवा का पानी पियाई दे। हाँ अम्मा, आई तो पियावई। जा, जा, हम भैंसीवा का पानी पियावई। बेचारी हमरी वजह से हमार बहिनी वो परेशान है। अब जब तक हमार बियाह ना होई, जब तक इनका बियाह ना होई। कुछ दिन बाद। पी लिया बहन जी, मीठा वीठा खाई लिया, पानी पी लिया। खाई लिया बे मीठा, पहिले लड़की तुम्हारी पसंद आई जाए, खाई लिया बे मीठा। पूछ लिया जौन बहन जी पूछे कोई, हमारी लड़की में कौनो कमी नहीं, पढ़ी लिखी है। हाँ, उनका भौजाई देखो, खड़ी है साथ हमारे, सब कुछ सिखाए हैं, खाना वाना बनावे का। पूछ लिया चाची जौन पूछे कोई, सब कुछ अपनी नंद का हम सिखाए हैं ना, कौनो चीज ऐसी बाकी नहीं कि जौन हमारी नंद का ना आवत होए। गौनई भजनई लियो, खाना बनावा लियो, सिलाई कढ़ाई लियो, अब सिलाई सिखाइन, इनके भैया कोरस कराइन है, पेटीकोट, ब्लाउज, फिराक, आ जौन है कि लड़कवन के कपड़ा सब सी लियात है, हाँ, आ जौन एमए बीए पास है। लड़की तो अच्छी है। देख बुढ़ीवा, अब की हाँ कर दे, मिनहा ना करिस, हम बताए देत है। इहू लड़की में यहाँ कौनो कमी नहीं ना। देख लिया बहन जी, जौन पूछे जाचे के पूछ पछोरी लिया। एक दिन का रिश्ता थोड़े हुआ, जिंदगी भरे के हुआ, जन्म जन्म का हुआ है। सही कहे बहन जी, जन्म जन्म का तो होत ही है। अपने लड़का का ले आउतू चाची, तो वो अपन एक दूसरे का यहाँ लड़की लड़का ही लग के देख सुन लेती। लड़का कही तरह नु अउबे नहीं बा, कहिस कि पहिले तुम देख के पसंद करी आओ, अगर तुमका पसंद है तो फिर हमहू पसंद आई जाई। हमार लड़का उ का है ना, बड़ा संस्कारी, हमरे न कहे पर चलत है। जौन हम जौन चीज पर हाथ धर दिया बा, जौन पसंद कर दिया बा, उ ना तो करी नहीं सकत है। देखा, लड़की में तोहरे कौनो कमी नहीं ना, लेकिन हमरे लड़का के देखा तो चलता तो तोहरे लड़की का जौन है कि थोड़ा रंग रूप सांवला लागत है। हमारा लड़का का रंग रूप 20 है, तोहरे लड़की के 19 है। दादा रे दादा, ई बुढ़िया तो बता मोहे न पहिया जौन है कि बुराई करे दिया था हमारी नंद का। बहिनी, जौन है कि लड़का तो लाई नहीं न, तो हम आपका लड़का कहाँ देखे न है। 19-20 तो रंग कौनो बात नहीं, उ तो चलता ही है। देख बुढ़िया, हम तोहसे कहे ना कि मिने हाँ ना करिस, हैं? कहाँ से 19-20 का रंग फरक लागत, हमका तो ठीकै लागत है। अब पढ़ाई लिखाई है, गुण ढंग सहूर, सिलाई कढ़ाई करे है, हैं? अरे थोड़ा 19-20 होबे करी तो चल जात है। हाँ, करि दे बियाहे का। तुम चुपाई मारो, हमका अपने हिसाब से पतोह लावै का है। तोरे ऊपर हमका बहुत तेज खुंदक आवत है। माफ करे बहन जी, मुला ई रिश्ता हमका मंजूर नहीं ना। ऐसा कौन हूर का परा है इनके लड़िका दादा कि हमारी नंद पसंद नहीं आई? कतनी नीक तो हमारी नंद है। कौनो बात नहीं बहन जी, आपका रिश्ता नहीं पसंद उ बात अलग है, लेकिन इंसानियत के नाते हमारा पूछे के फर्ज है। मिठाई और पानी धरा है, खाई लियो, पी लियो, पनपियाव कर लियो, तब फिर अपना चलते बनो अपने घरे। और का बताई हम बहन जी, पूछे के लिए धन्यवाद, लेकिन हम जौन है कि मिठाई उठाई ना खाबे, उ का है ना कि रिश्ता पसंद नहीं तो मिठाई न खाए कौन फायदा। हे भैया, हमका तो लागत अब की लड़की पसंद आई जाई अम्मा कहियाँ, काहे से कि अतनी दियार होई गई, का पता लड़की पसंद आई गई हुए तो डेट वेट शादी के निखरवौती हुए। हमका तो नहीं यकीन है कि अम्मा हाँ कर दई, इतनी नीकी नीकी लड़कियन का जब रिजेक्ट करी आई तो अब का हाँ करी। अरे तो का पता भैया, अब की और अच्छी लड़की हुए, कौनो और सुंदर हुए। वो तो आई तो पता चलिन जाई। वह दे भैया, अम्मा बप्पा आइ गे। हे अम्मा बप्पा, का भवा, अब की लड़की पसंद आई गई? बैठे दिया हती 2 मिनट, पानी पत्ता का नहीं पूछे क सहूर आवत कि वतनी दूर से महतारी बाप चले आए रहे, थके मांजे हुइहैं, हैं? तुरंते अउते आवत सवाल शुरू। अच्छा अम्मा बप्पा, हम लइके आई था पानी। रह दे बिटिया, हमरे भूख पियास सब हरि गए। का भवा बप्पा, अब की लड़की कैंसिल कर दीनी अम्मा? हाँ तो का नहीं, तोरी अम्मा का कौनो लड़की पसंद आवती है? एक से एक पढ़ी लिखी लड़की है, इतनी लड़की तीन चार दिखाई लीन गए, आय, और यह वाली जौन आज दिखाई गए, अति अच्छी लड़की रही, सिलाई कढ़ाई बुनाई पढ़ाई लिखाई सब कुछ अच्छा रहा, खाली थोड़ा हल्का सा रंग दबा रहा, तो कहा तो 19-20 का फर्क है, हम ना करबै। अरे सबई चीज मैचिंग का थ्वारे मिल जाई। तुम चुपाई मारो, हम अपने हिसाब से ढूंढब, मिली तो मिलबे करी, अबहिन हमारी बेटवा कौनो उम्र नहीं निखारी जात है। जब बुढ़ाए जाई ना तोहार बेटवा, तब करे बियाह। अरे यही के उम्रन के जौन यार दोस्त हैं, सब लड़िका हैं गाँव भरे में, उनके दू दी लड़िका होई गए। ई तो सोच पहिले, यही के साथे जौन पढ़त लिखत रहे, सबके दू दी लड़िका बच्चा होई गए। आ तोरे बेटवा का बियाह नहीं भवा। ए अम्मा, सही तो कहा था बप्पा, हमरे भैया का जौन दोस्त रहे, सबके दू दी बच्चे होई गए हैं। अब का जानी कभी ते लड़की तुमका चाहिए। हाँ ठीक है, दू दी बच्चे होई गए तो का करे, जौन है कि हमरे मनपसंद का नाई, ऐसन पतोह लइउबे, ऐरा गैरा ना तू खैरा। हे भैया, सही कहा था रहा कि अम्मा का ना पसंद आई, अब काव करा जाए? तोरी वजह से हमारा बियाह ना होई पाई सुनील के साथे। सुनीलो के घर वाले पीछे पड़े हैं, लड़की पे लड़की, रोज रोज लड़की लावत है, कहाँ तक का मना करई? टेंशन न ले बहिनीवा, बस ई थोड़े दिन और इंतजार कर ले, नहीं कुछ न कुछ तो हमका करे के परबे करी। अब जा रे, खाना वाना बनाई ले जा बिटीवा, आए कि तोई का अलग से कहे के पारी? हमारे हिस्सा खाना पानी न बनाए, हम ना खाबे। अब ज्यादा न रहा ना बुढ़ऊ, खाए पी के सोई जाओ, नहीं तो ई जौन दुई चार बार खोपड़ी में रह गया ना, वो झारी जाई है, ठीक है? हम जाए जाए, खाए पी लिया बाहर। बाहर के माथे फूला था, समोसा चाट वहीं चाट के आई जाइए बहिनी। तो का करे अम्मा, वही तन के काम ही है। जई बार लड़की देखे जातू, जई बार रिजेक्ट कर देतू, तीन चार लड़की देखी भाई। अरे पता नहीं कहीं भी के तुमका पसंद आई, हमरे तो कुछ समझे नहीं आवत है। उम्र तो हमार निखरी जात है, गाँव वाले मनई और लड़िका हमें सब यार दोस्त हंसत है हमारे पर। जब हमारी ना होई तो बहिनी में कैसे होई जाई? यह तो 22 साल का होई रही है, हाँ 22 साल का पूरा हुए वाली। अरे बेटवा, तोई टेंशन ना ले, तोरी खातिन हूर का पारी लऊ, बहूर का पारी, हाँ। अबहिन कौन उम्र निखरी जात है? हूर का पारी का जानी कहाँ मिली इनका। का बनाई लई अम्मा खाना? जो मनवा जौन बनाई नहीं ले तू, जाने खिचड़ी छाड़ी दियो। ठीक है अम्मा, खिचड़ी बनाए ले। का करी, तीन चार लड़की इनका यहाँ हम कैंसिल कर दीना, नीकी नीकी बिटीवा रही, लेकिन हमारा तो मजबूरी है। अगर हम बियाह कई दिया अपने बेटवा का यहाँ, तो काल से पतोहिया आए के हमरे बेटवा का बदलिन दई, जौन हमरे कहे पर यहाँ चलत है। आ हमारे बेटवा काल से वह बदल दई, तब पता चले हमारे बेटवा बदल जाए, पूरा घर का बदल दई, आ पूरे वही के हिसाब से हमका पंचन का चले के पड़ी। आ ई घर में जौन मालिकाना हक हमार चलत है, हमार चलबे न करी, आ वह हुकुम चलाई, आ वह राज करी। ई खातिर हम अपने बेटवा का बियाह नहीं करी थे, सब लड़की रिजेक्ट करे दई थे। अब कैसे बताई? टोला मोहल्ला में देख रहे हैं, जतनी पतोहिया होती हमें, सबकी सब अपने अपने मनसवन का बदल देती हैं। बेटवा बदल जाते, महतारी के सुनते ही नहीं है। यही खातिर हम ठाने हन कि हम अपने बेटवा का बियाह ही न करब। आ जब ज्यादा उम्र बीती जाई, तब फिर अपन बियाह वैसे कैंसिल होई जाई है। बस बिटिया कर दिया बे, बस ही। जौने हमारे बेटवा पूरी जिंदगी भरी हमारी सेवा करे, आ अपन जौन है कि हमारे कहे में रहे। देखा यार, हम कब तक इंतजार करी, तुमहिन बताओ ना। नहीं सुनील, बस एक महीना और इंतजार कर लियो, का पता हमारी अम्मा कौनो लड़की पसंद आए जाए। तुमका पता है, आजउ एक लड़के वाले आए रहे, हम कहाँ तक का हम मिनहा करी, तुम्हें इंतजार में बैठी। नहीं यार सुनील, ऐसा ना करो, तुमहिन से हमका बियाह करे के नहीं, हम मर जाबे। चलो ठीक है, तुम्हारे कहे से हम एक महीना का और इंतजार करे लेत है, वरना हम बियाह कर लियाबे भाई, हम ज्यादा मिनहा नहीं कर सकी थे, हमार बप्पा अम्मा बहुत गुस्सा थी। ठीक है, बस हो सकत है अब की रिश्ता लागे, कहूँ अम्मा का पसंद ही आई जाए लड़की। ठीक है, ठीक है, थोड़े दिन का हम और इंतजार कर रहे हैं। ठीक, अब हम रखी थे फोन। का जानी हमारी अम्मा का कहाँ लड़की पसंद आई। अब का करे, हमार सुनीलवो कहाँ तक का मना करे, वह कर ले बियाह दूसर, हम तो ऐसे रह जाबे। अरे बहिनीवा, ए बहिनीवा संगीतिया, काहे रोआवत है? रोई न तो का करी भैया, सुनील का फोन आवा रहा है, उनके घरे आज लड़की वाले आए रहे रिश्ता लइके, फिर कैंसिल करे के परा हमरी वजह से। कहत कहाँ तक का हम मिनहा करी, कहत रहा कि अगर एक महीना के अंदर तुहार भैया का बियाह नहीं भवा, रिश्ता नहीं तय भवा, तो हमार घर वाले बियाह कर दिया है। हमारी अम्मा बहुत बरबरात ही, हमार अम्मा बप्पा। अब हम काव जवाब दई? हे बहिनीवा, अब हम काव करी? हमरी वजह से तोरो जौन है कि बियाह नहीं होइ पाए रहा। अब हमार एक बार होइ जाए तो हमार कुछ हक बने जौन है कि हम फिर अम्मा से कही तोरे बियाह के रिश्ते के बारे में। ये जिंदगी में का होई भैया बियाह, ना तो तोहार होई ना तो हमार, हमरे मन का बियाह होई। हमारे सुनील के साथ हमार बियाह नहीं भैया तो जान ली हम जान दे दिया आपन। अरे ए बहिनीवा, ई भी इतना करी हम बताए दई थे, हमका चाहे जौन करे के पड़े, हाँ, बियाह तो तोहार हम कराए के रहबे वही घर मा। हाँ, जान वान दिए, खबरदार दोबारा बात करे तो। हम तोहिका अपनी जान से बढ़कर चाहित है, हमारी अकेली बहिनी। तो का करी भैया, का करी? तुमहिन बताओ ना, हम का करी? बार बार उनका फोन आवत सुनील का, बार बार हम कौन जवाब दई कि हमरे भैया का यहाँ हमरे अम्मा का एको रिश्ता नहीं पसंद आवत ही। हे बहिनी, अबकी हम और इंतजार कर ले, अबकी लड़की अगर ना पसंद आई, तब की हमका कौनो न कौनो कठोर कदम उठावे का परी। तोरी खातिन हम चाहे जौन करी, हम करब। बस अबकी वाली लड़की आखिरी है, अगर अम्मा का ना पसंद आई, तो फिर देख लिया, हम जौन मन हुए जौन करबे फिर। हाँ, तोर रिश्ता तो हम कराइन के रहबे, टेंशन ना ले। बस एक महीना का टाइम दे दे सुनील का। ठीक है भैया। कुछ दिन बाद। देख लियो बहन जी, जौन पूछे पछारे के हुए पूछ पछोर लियो। हमारी बिटिया आए, दिल्ली में यहाँ रह के पूरी पढ़ाई करके आई है, अच्छी इंग्लिश मीडियम से पढ़ी लिखी है। देख लियो बिटिया का नाही ना करियो, ई तो खूब पढ़ी लिखी, दिल्ली में यहाँ रह के पढ़ाई करके आई है, और अच्छी तो है, अच्छी तो लागत है। अरे चुपाई मारब, दिल्ली में रह के आई, पढ़ाई लिखाई करके आई है। हम गाँव वाले आई ना, गाँव के हिसाब से लड़की करबे कि दिल्ली के हिसाब वाली करबे? हैं? गाँव में यहाँ खेती पाती, काम धंधा, खेते पाते सब करे के परत है। अब गाँव में यहाँ सब कुछ गाँव के हिसाब से चले के परी। ये अंग्रेजी लड़की का हम का करबे? तुमका अंग्रेजी लड़की ना चाही, हिंदी वाली लड़की ना चाही, गाँव वाली लड़की ना चाही, शहर वाली लड़की ना चाही, तो चाही कौन लड़की? देख नहीं लेते लड़की के बार कही बीत के हैं पीले पीले, हैं? टोला मोहल्ला गाँव गतरी रिश्तेदार आई हैं, का कही हैं कि लड़की के बार देखो विदेशी की तरह करिया, पीले पीले पेर पेरी हैं जैसे हरदी लागे। ऐसे लड़की हम कैसे पसंद कर ली? अरे तो बारन से का हुआ था, बार में यहाँ कलर करवाए हैं, आई करिया करवाई दियो, कलर करवाई के। तुम चुपाई मारो, तुम तो बहुत जनते हैं। का भवा बहिन जी, हमार लड़की में कौनो कमी नहीं ना, आप जौन पूछे पछारे को पूछ पछोर सकत हो आप लोग। माफ करे बहन जी, हमार लड़को खूब पढ़ा लिखा है। हाँ, और जौन है कि इंग्लिश मीडियम से पढ़ाएन लिखाएन बचपन से, बहुत अच्छे स्कूल में पढ़ाएन लिखाएन, एमएससी बीएससी पास हमार लड़का। तब तो जोड़ी बढ़िया तब जची, हमार लड़की पास है जौन है अच्छा इंग्लिश मीडियम से पढ़े है, और आपका लड़का जौन है कि एमएससी बीएससी करे है, बढ़िया जोड़ी जमी दोनों जनन का। और कराई दिया बियाह, अपने लड़का कहिया आप साथे ले होतू तो लड़की लड़का एक दूसरे से बातचीत कर लेती, देख लेती। उ का है ना बहन जी, हमार लड़का कहा थे कि तुम देख आओ अम्मा, अगर तुमका पसंद लड़की आएगे तो समझो हमका पसंद आएगे। तब तो आपका लड़का बड़ा संस्कारी है। आज तक का लड़का तो बहुत हम देखा है, सुना है, लेकिन ऐसे लड़का आजकल के जमाने में बहुत कम मिलत कि जौन अपने मम्मी पापा के मन पसंद के बियाह करें। लेकिन माफ करे बहन जी, आपके लड़की हमका पसंद नहीं ना। का कमी है आखिर बहन जी हमरे लड़की में? अब देखो बहन जी, बुरा माने वाली कौनो बात ही नहीं ना। आपके लड़की दिल्ली में रह के आई, पढ़ के आई, गाँव का तौर तरीका नहीं जानत, गाँव का काम धंधा नहीं जानत है। और हमार जौन है सबके रहन सहन गाँव के आही। आपके लड़की के बाल हमका पसंद नहीं, पेर पेर हैं। और थोड़ा सा शहर वाली जौन है कि स्थिति है, पहिरावा ओढ़ावा शहर वाला है आपके लड़की का, तो हमका पसंद नहीं, हमका गाँव देहात वाली लड़की चाहिए। तो हम आपके ना बन पटी, अब हम चलित है। अरे अरे बहन जी, इके जौन है कि पहिरावा ओढ़ावा अपना जा, शहर विदेश में लड़कियां रहे लगती हैं, सब पहिरती ओढ़ती हैं। बाकी आपके घर में शादी होई जाई तो आपके हिसाब से चली हैं, आपके हिसाब से पहिरी हैं ओढ़ी हैं। और रह गई इके बारन के बात तो बालन पर ना जाओ, बाल तो कलर करवाए हैं। हाँ, जब कलर छूट जाई तो करिया करिया बार होई जाई हैं फिर से। फिर भी माफ करे बहन जी, हमका ई लड़की नहीं पसंद है, हमका गाँव वाली लड़की तौर तरीका वाली चाहिए। राम राम बहन जी। लड़की देखे आई रहे, बताओ, लड़की नहीं पसंद आई। इतना हमारा हाई फाई लड़की पढ़ी लिखी है, इनका पसंद ही नहीं आई। भैया, अब की तो फूफा लड़की लगवाए हैं, अब कहत रहे कि दिल्ली के यहाँ पढ़ी लिखी आए, अंग्रेजी मीडियम से पढ़ी सी है। अब की तो अम्मा बप्पा उनका जरूर पसंद आई जाई। बप्पा के तो पसंद आई जात हरदई, अम्मा का नहीं आवत है। अब इतना बढ़िया लड़की अब की तो पसंद आई जाई, हमका तो पूरा यकीन है। देखी तो बहिनी, अब की ना पसंद आई तो यह आखिरी लड़की आए। ए भैया, 15 दिन बची, सुनील एक महीना का वादा करिन है, 15 दिन बाद यह लड़की मिली है। इकन अगर रिजेक्शन होई जाई तो दूसर लड़की मिलत मिलत एक महीना पूरा होई जाई, फिर हमार बियाह समझो होई न पाई सुनील के साथे, आ सुनील का बियाह तय होई जाई। तो टेंशन ना ले बहिनी, 15 दिन के अंदर हम बियाह करके दिखाउब तोहिका। लेकिन कैसे भैया? पता चल जाई। आए गए अम्मा बप्पा, चली पूछी तो चले भला। का भवा अम्मा, लड़की पसंद आई? अब की तो पसंद आई गई, अब की तो दिल्ली के पढ़ी लिखी लड़की आए रही। तुम्हारी अम्मा का ना तो दिल्ली के, ना तो गाँव के, ना तो बम्बई के, पूरे संसार के कहूँ के लड़की ना पसंद आई। का जनी कौन विश्व सुंदरी है आरत है। चलो ठीक है बप्पा, कौनो बात नहीं, टेंशन ना लियो। जब अम्मा के पसंद आई तब अम्मा करवइहैं बियाह, काहे टेंशन लियात हो? ए भैया, का प्लान है तुम्हारा? पता चल जाई अबे। जा रोटी दाना बनाई लिया, अदरक वाली चाह बना के बप्पा के पियाई दे, अपने हमका थोड़ा मूड़ पिरात है। हे भैया, अब तो हमार बियाह पक्का ना होई पाई सुनील के साथे। बहिनीवा, तो टेंशन ना ले, अबे 15 दिन बाकी हैं, हम तोर बियाह कराए के रहबे। लेकिन कैसे भैया? बस थोड़ा धीरज रखो। कुछ दिन बाद। अम्मा, ओ बप्पा, कहाँ हो सब जने? बहिनीवा, ओ संगीतिया। अरे भैया, ई का आया हम देखित है? कहाँ गए अम्मा बप्पा, बुलाओ। अम्मा, ए अम्मा बप्पा, ए भैया, तो शादी कर ली है का? हाँ, हम शादी कर लीन है। वैसे भाभी तो बड़ी सुंदर लाए भैया, लेकिन भैया अम्मा का सोची? कहाँ तक का अम्मा की सुनी, बहुत दिन से तो सुन रहे ना, इतनी लड़की रिजेक्ट कर चुकी हैं, आय? 25 साल के हमारी उम्र होइ गए, बैठाए परी हैं, आय? और हमरे पीछे तोहूँ बैठ परी है, तोहरो बियाह नहीं होइ रहा। हम कहेन ना है ना तोसे कि 15 दिन के अंदर अंदर हमका जौन करे के, जौन करे के, अब तो तोर शादी होइन जाई। उ तो सब ठीक है भैया, लेकिन पता नहीं अम्मा का कहैं। जौन होई जौन देखा जाई, कम से कम तोर बियाह तो होइ जाई। अब हमरे पीछे रुकावट तो ना आई। कहाँ तक आखिर इंतजार करी हम? अरे दादा दादा, ई का आया हम सब देखित, हमारे बेटवा बियाह कई के बहुरिया ले आवा का? वैसे जौन भवा अच्छे भवा। ई का आया रे बेटवा? हे अम्मा, तोर पतवाह है। हाँ, जौन परफेक्ट चाहत रही, पढ़ी लिखी है, गुण सहूर ढंग है, सब चीज है ई के अंदर, कौनो चीज के कमी नहीं ना। हम मिलेन ईसे, बात बात कही करेन, हमका पसंद आई, शादी कर लीन। काहे कि तुम देखतू तो तुम तो रिजेक्ट ही कर देतू सीधा। अरे वाह, शाबाश बेटवा, शाबाश। पगलाए गई का बेटवा? हम सोचे रहे कि अपने मन पसंद के पतवाह लउबे, ई घर में कौनो कमी ना होई, ई सब का करके बैठी गवा है, अपने अपने मन का करत जात हो। का करी अम्मा, कहाँ तक का तोहार इंतजार करी हम? कम से कम हमारी बहिनीवा के शादी तो होइ जाई अच्छे ढंग से। मतलब का तोर बहिनीवा के हम अच्छे ढंग से ना करित? ए अम्मा, तोहिका हम बताए दई, बहिनीवा के शादी बहिनीवा के मन पसंद से होई, लड़के पसंद करे, और हमहू का यहाँ पसंद है वो लड़का, वही के साथे शादी करवावे के है। तुम्हारी बहुत चली गई घर में, तुम्हार सुन लीन बहुत हम पंचे तने दिन से। इंतजार करत करत तो हमार उमर निकरी जात, हमरे साथे के यार दोस्तन के दुई दुई बच्चे हैं। दादा रे दादा, यह कहानी घर में पाकी रही। करत जा अपने मन का सब जने, हमारी को सुनी। ई पता नहीं कहाँ से चुड़ैलिन उठाए लावा। जतने हम सोचित रहन अपने बेटवा का बियाह न करबे, आराम से घर में राज करबे, नहीं पतवाह आ जाई तो हुकुम चलाई, वतने ही देखा अपने आप ही कर लावा। ए अम्मा, अब हमहू अपने मन पसंद का करबे जब भैया करिस तो। हाँ, हाँ, करो नानी, तुमहिन काहे बाकी बचाओ। जब लड़िकन के ना सुनिहो तो लड़िका ई बित करबे करिहैं, बहुत तो इंतजार कर लीन है। यही लिए कहत भैया बहिनी, कबो कबो लड़िकनों का माने का परत है। हमारी अम्मा ई चक्कर में रही कि घर में हम राज करी अकेले। ई देख लिए हमारे भैया बहुत सही फैसला लिहिस। आप लोगन का स्टोरी कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावा जायो। आज हमारी अम्मा का बहुत बड़ा झटका लगा है। दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दे, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दे। तब तक के लिए बाय बाय।